अरे जात हई आज ससुरारी हो, ससुरारी हो, भैया कई के तैयारी। हाँ, जात हई आज ससुरारी हो, ससुरारी हो, भैया कई के तैयारी। जात हई अब 3-4 दिन तो रहब। ए रोजे रोजे बढ़िया नीक नीक खाना खाबै। अरे खाए खाए दहिया कई लेबै भारी हो, भैया जात हई ससुरारी। अरे चला चुलबुला के पप्पा, तनी और तेज चलावा साइकिलिया। तू तो ससुरारी जाए के खुशी में इतना झूम गा कि साइकिलिया के पैडलिया मारे के भुलाए गा। चला जल्दी जल्दी चला, पहुंची अपने नैहरे। अरे मटका, चलावत तो हई, अब पैडिल मारे में जांगर लागत है। कहेन तुमसे खाना वाना बनाए दिया, कुछ खाए लेई तो ओकरे बाद चला जाए। लेकिन मेहरारू सुनिस ना हमार एक्कौ। वैसे भूखे पेट हमें पैडिल मारे के परत बा, साइकिल हींचे के परत बा। हमहीं जानत है कितना ताकत लागत बिया। पैडिल मारत मारत सारे क हमार तेल निकल जात बा। अरे चुलबुला के पप्पा, चिंता ना करा, पहुंचे के बाद ही बढ़िया बढ़िया आइटम बना के रखे होइहैं हमार अम्मा। अब चल के वहीं खावा जाए पेट भर के। अब जितना दुख दर्द परेशानी भूख प्यास वही सब अब खत्म हो जाए घरे पहुंचे के बाद। ए मटका, उ तो अब जाए के बाद ही पता चले का का बनाए के बैठी है तोहार माई। हाँ, चला चला जल्दी जल्दी चुलबुला के पप्पा, ज्यादा बतकही ना करा। चल मेरी धन्नो, चल चल चल। ए चुलबुला के पप्पा, और जोर लगा के हईसा, जोर लगा के हईसा। अरे चले रहा, और तेज जोर लगाए रहा चुलबुला के पप्पा। ए मटका, केतना जोर लगाई देई? ए भाई, अब केतना जोर हम लगाउबै करी और केतना खींचबै करे हमार साइकिलिए। मटकी के देखत हा, 10 मेहरारू के बराबर तो अकेले बा ई मटकी, तो कहाँ चले साइकिल? ऊपर से तनी बड़ी गठरी लइ लेहे बा। अरे मटकी, गठरिया में का बा रे, इतना कुल्ले भरे है? अरे कपड़ा बा, और का भरे है? दो सेट तोहार बा, और चार ठे साड़ी हमारी बा। ए, इतना गरू कैसे कपड़ा होइगा बा रे, कि साइकिल ना चलती बा, ओवरलोड हो जाती बा। अरे चुलबुला के पप्पा, वो थोड़ी के चाउर पिसान और रखे हैं गठरिया में। का? अरे हमार अम्मा फोन करे रही तो नहीं कहिन कि थोड़ी के चाउर और पिसान ले आइस बहिनी, तो वह बांध लेन गठरिया में। ए मटकी, चाउर पिसान तोरे नैहरा में नाई ना रे एक्कौ, तब कौन फायदा ससुरारी जाए? तो वह नियाद भाई ससुरारी जात अपन राशन पानी लेके साथ जाए भाई। अरे भाई, मटकी एक्कै माई दुइनो एक्कै खानी है। अरे जिनगी रियगा होई गए राम, जिनगी रियगा होई गए राम, जब से भवा हमर बियाह, जिनगी रियगा होई गए राम। हाँ, हाँ, चुलबुला पप्पा, बस आइ गा गौआ हमरे अम्मा के। हाँ, चला पहुँचन तब कौनी खान सारे। तो चुलबुला पप्पा, वहीं अगला खड़ंजा जौन गा बा, हाँ, वहीं उतार दिया हमें, पैदल चला। हाँ, काहे से खड़ंजा बा तो उधर खापड़ बा, गड्ढा अड्ढा बा, हुआँ चलाई ना पावा, साइकिलिया बेकार होई जाए। अरे वही तक ई तोरे गाँव खड़ंजा ना सही भवा। अरे 10 साल होई गा, पता ना कई रहे प्रधानी चेंज होई गए हुए। अबहीं तक सारे खड़ंजा वैसे उबड़े खाबड़ बा भाई। ए, सारे प्रधान वर्धान बस रुपया देखत, सारे रुपया खाए लिए, सारे कौनो काम करवाउते नाहीं। यही के मारा कहित भैया, जब तक बनवारी पांड़े प्रधान न बनिहैं, कौनो विकास ना होए एह देश में। लेकिन भाई, जब चुनाव में खड़ा होए, तो सारे को वोटवे नाहीं मिलत एक्कौ। सारे वह दारू मुर्गा बिक जात है कुली। अच्छा, चला, अब रोका साइकिलिया, प्रधानी के सपना ना देखा। सपना तो हम देख ले ही प्रधान बनाई का। प्रधानिया के सपनवा आपन हम पूरा तो करबे करब। अब की ना तो अगले प्रधानी में। अरे, ई का कहत है तोहरे सब जने? हमार दामाद जी पैसा लेहे रहे तोहरे सबसे, हमरे बहिनी के बियाह करवावे के, आ बियाहवा ना करवाइन। हाँ समधिन, अरे बड़े परेशान हैं, ये सऊदी में कमात है बेचारू, आए रहे अपन काम धाम छोड़ के अपने भतीजे के बियाह करवावे। अब ये बनवारी इनका पलझाई के कुल रुपया ऐंठ लिहिन और बियाहवा नाई करवाइन। साले 15-20 लाख रुपया बेचारू के हम सब बर्बाद होई गए। अरे मोरी माई, 15-20 लाख रुपया? अरे हम दामाद जी तो हमें एक्कौ दाम बताउबउ ना किहिन कि इतना रुपया बतावा, ना एक्कौ हजार हमरे लगे पठवाइन रुपया वही। अरे समधिन, अब आखिरी उम्मीद तुहिन हुआ हमरे सबके। यही के मारे तोहरे लगे आए ही हमरे सब उतना दूर से। दिन अब तुहिन हमरे सबके नैया पार लगाए सकत हो। हमरे भाईन के बियाह अपने छोटकी बिटिया से कइ दिया। और देखा, पैसा वैसा के चिंता ना करा, तुहू का हम सगुन में दियब 1.5-2 लाख रुपया। अरे फुरा समधी, 1.5-2 लाख रुपया हमें दिया तू? हाँ, हाँ, बूढ़ा, अरे, बड़ मनई आदमी है, सऊदिया में कई साल से कमात है, वहीं रहत है। हाँ समधिन, अब आवत के अबकी तोहरी ताईं सऊदिया वाली सड़िया ले आउब। अरे 1.5-1.5 की, 1-2 लाख के साड़ी बिकात है हुआँ। अरे 1 लाख, 1.5 लाख के साड़ी? ए समधी, साड़ी वाड़ी हमरे ताईं ना लाया, हमें खाली रुपया दे दिया साड़ी के बदले। अच्छा ठीक बा, रुपया ही दे दिया, ओका चिंता ना करा तू, बस बियाहवा फाइनल होइ जाए के चाही। हाँ, हाँ, जान लिया फाइनल ही बा। एतना अमीर परिवार बा तोहार, एतना बढ़िया खानदान बा, तो एसे बढ़िया खानदान कहाँ मिले हमरे लड़की के ताईं? हाँ, तो बूढ़ा फिर काव कहतिया? अरे काव कहा बा, बियाह फाइनल बा जाना। ए अम्मा, हम ना बियाह करब ऐसे हइया काटे सुखवा से। अरे सढ़ुआइन, ई का कहतिया? काल तक त तू राजी रहे बियाह करे त, अब कैसे बदल गई तू? अरे एन्हन सारे हियाँ का करत है हमरे ससुररिया में आइ के? अरे, अरे देखा, आइ गए हमारे दामाद जी, आइ गए। अरे अम्मा, एन्हन हइया काटन का करे बुलाए हा? अरे बिटिया, हम नाहीं बुलाए हई रे, इहन के सब आए हैं अपने। दुलहिन, हमरे सब आए रहन यही सुखे के बियाहवा फाइनल करवावे। अब समधिन पूरा फाइनल कइ देहे हैं, अब बियाह फिक्स होइ गवा। हाँ, अबकी बढ़िया पक्का होइ गवा सब। ए सढ़ुआइन, काहे रोवतिया? हमसे बियाह कइ लेबू तो तू जान लिया तोहार जिंदगी बनी जाए। का लई चलब सऊदिया घुमावे, सऊदिया। अरे अम्मा, ई का कहती है? बियाह तू फाइनल कइ दियो सढ़ुआइन के, बिना हमरे सबसे पूछे? अरे का पूछे के बा बेटवा, एतना बढ़िया रुपया दिया तहे समधी, तू तो रख लिया रुपया, अकेले हमसे बताबो ना किया, 10-20 लाख रुपया ऐंठ के लाया। अरे अम्मा, यो। का करता है? हमें सब बताइन बुढ़ावा भाई के। अरे अम्मा, तू जानती ना, ई सास सुखा महा हरामी, एक नंबर के लफंगा मनई बा। ऐसे बियाह करवा के सढ़ुआइन के जिंदगी बर्बाद थोड़ो करे के बा। अरे एन्हन सारे एक नंबर के नशेड़ी दारूबाज मनई है सारे। ई सास सुखवा, हौ बुढ़ावा, दुइनो सारे वहीं जाए के रोज ठेका बैठ के सारे पियत दारू। तो पी के ओकरी बाद सारेन का कौनो होश हवास नाहीं रहत, कहूँ नाला में पड़ा रहिहैं, कहूँ नरदहा में। अरे मोरी मैया, नशियरिया है, हइया काटे एन्हन का? अरे नाही हो समधिन, वो हट, भोला भाग जा, ये हमरे दुआरे पर से, नहीं तो तू उठा दे अपन डंडा ना, नहीं मार मार के गिरा दे, भाग जा यहाँ से अपन घर में से, चाहता हूँ। हाँ माँ, लठिया निखारा एन्हन सारे, ऐसा ना भागी है। निखारा लठिया, सारेन का मार के हम भगाई अब्बे। रह जा अम्मा, रह जा, लठिया लेके आवत है। हाँ, ला बहिनी, ला, ला लठिया। ए, सुखवा भाग सारे, नाहीं तब मामला गड़बड़ाई जाई। भागा हो सखुनी मामा, हियाँ ससुरारी में नाहीं तब लठ से स्वागत करती हैं बूढ़ा।